एक्का लाठी मरे जाबा बुढ़ऊ, इहो एक्का लाठी मरे सारे। ए बाबू, ये चिल्लाया जिन, नहीं तो हम दाव उठे, बता दे। ए बाबू, अब है हम सरहज मिल के ना, जाके चाप देबी। हाँ, और क्या बा? हाँ, तो मार। अरे हो, दौड़ा, दौड़ा, हे सरहज, हे सरहज, तू पकड़ा, तू पकड़ा, हम जाए निकल ले। भैया, अरे हे सरहज, तू पकड़ा, हम जाए निकल ले। हाँ, हाँ, सरहज, सरहज, जाता ही, जाता ही। ए बिटिया बिलख के रोवेली, सरहज बुलावता। हे घर आजा ए ननदोई, ओठ लाली बुलावता। घर आजा ए ननदोई, हे सरहज बुलावता। बड़ा खुशी में भाई साहब, का रे? तोका कुछ समझ ना, का करता है तई, कहाँ पोछत पाछत है, कतौ तैयारी करता है, का तई? अरे बाबू, जात रहे, सरहज बुलाए हैं ना, उनके यहाँ निकासन है। ए, तई ई सरहज बुलाए ना, सरहज के लगे जात बहाते तई। अरे बाबू, तू तो जानो कतौ रिश्तेदारी जाता नहीं, हम लोग जाए दे बाप। अरे सरहज बुलावत यहाँ हमका, हाँ, बहुत याद करती यहाँ हमका। देखा, देखा, सरहज बुलाए बा, सरहज के ज्यादा ध्यान बा, और घरे गिरस्ती के ना ध्यान बा। का करी हम? अहो बतावा, हाँ, 2 साल से बिना मेहरारू के बाटी हम। हमरे मंदोदरी के पहुँचाई दे हैं ओकरे नैहरे में। तोर सहुरवाई ना ठीक बा, तोर सहुरवाई ना ठीक बा, तू कतौ मारल जाबा, भूख बिना खाए बिना मर जाबा। अरे हमार ना सही बा, तहार सही बा? हमार सेहत सही है। हाँ, सही बा, जाओ लियाए के आवा, हम तो चले सरहज के लगे। सरहज, अब भाई उठाओ डंडा, भाई मार, बिसन डंडा मारा, अब वो लठ मारा, जहाँ जहाँ मार लागे ना। कहाँ जात है, पहले हमका बताओ, सरहज के लगे। अरे, कई दाएं बताई, बहिर होइ गया है का? बहिर ना भाई, तो दिमाग देखत ही। अरे, का बताई, कैसन बाप से पाला पड़ा बा? हाँ? हे भगवान, कहाँ से इनका बनाई जा हमार बाप? हे भगवान, कहाँ तू नालायक बन लड़का पैदा कर दिया है भोसड़ी वाले के? अरे, हम रावण है बाबू। रावण है, भामण है तू। एक पैसा के महान है तू। तू खाओ काम के ना आया, तो आज शरीर देख, ये चेहरा रावण देख बना है, टोपा लगाई। बाबू, तू चाही जवन कहा, दिवाली आवत बा, हम जात ही सरहज किहाँ, वहाँ से लौटब, ओकरे बाद जाए के मंदोदरी के लियाए के आउब, तब जवन कहबा तवन करब। लेकिन हम जाब, हम जाब ही। हमार पहले सुन ना भाई, बहुत मार मारब भाई, हम दूसरा कहीं तो सुन, पहले ते चला जा ससुरारी, अब पहले दुल्हन के लियाए के आओ घर कह दे, अब हम हो जाई काटी धान पीटी के बा, तब जा सरहजी के लगे, तब चाहे लुगा पहिराए, चाहे साड़ी पहिनाए, चाहे नहाए, चाहे ओढ़ रहे। अच्छा, मतलब जाई पहले मोटकी के लियाए के आई। हाँ, तब के लिया क्यों बे? हाँ, जइया बनाए बनाए तोहका चपवावई, और बैठे बैठे तू टांग पसारे खा। हाँ, तू सरहज के, हाँ, चला लुगा पछाड़ के बैठा है, हम गो खाई। अच्छा ठीक है, तहार यही इरादा बा, तो हम जात ही, हम जात ही मोटकी के लियाए के आओ। पता लग गया सरहज के यहाँ फोन लगाओ, अगर सरहज के यहाँ होबे तब तुहूँ का हम पहुँचे बहुत सबेरे। अरे जब बताए गया तो हम सरहज के यहाँ ना जाबे, जाते वही मोटकी भैंसैया के यहाँ। हाँ? अबे हमार गुस्सा ना देखे है, सुन पहले, पहले जब दुल्हनिया के हमरे लियाए के आओ, पहले अपन घरे गिरस्तिया देखी ना तो भियान बार से देख। अरे जात ही, जात ही। इतना तो पानी भरा बा खेते में। हाँ। निहुर काटे के बा। हाँ, हाँ, तोहका आग लाग बा ना, भागा जाता है कुल। निहुर का काटे के बाटे। खाया, आ गुचु गुचु खाया। मोटकी आई जाए ना, तो लिया के जाबा का, हाँ? सटा रहबा, सटा रहबा। अरे मार बुहा के पतोह है, पतोह। हाँ, पतोह है। हाँ, जब पतोह है, हम जानते ही। बनवा था, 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 अरे, अरे, का मारता है बाबू? अरे, का? अरे, बाबू, ए, ए, बाबू, ए, रुको, रुको। अरे, अरे, बाबू, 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 जवन का बाबू कर भाई। ओ, साली। अरे, ठीक है, जाते हैं, जाते हैं, हम लिया के भाई। जा, जा, मंदोदरी के। जा, भाग जा, भाग। अरे, जाते ही मारा। अरे, मारा जी। अरे, का हम, अरे, अरे, का मारा था? का मारा था? पैदल जा, पैदल जा, गाड़ी से जा। अरे, कैसे लिया के आओ भैंसैया के मूड़े पे लाद के? बस अब बैठाई है। अब आराम चलाए, हम तोहका पैसा दे दी, चल रहा भाड़ा। ए बाबू, पहले सुना, पहले सुना। देखा, आजकल बसे के भाड़ा महंगा होइ के बा। अबे तोहका नाई पता बा। अबे तू का जाना, कबो सफर केहे नाई यार। साइकिल जल्दी होई बसे से। अरे साइकिल से बाबू। अच्छा, जब भाग। हाँ, ठीक है। अब पहले दुल्हनिया के लिए किया है। हाँ, हाँ, पहले वहीं के लगे जा भाई। हाँ, देख, हम दुल्हनिया के लगे फोन करी। अबे पता लागे तो। अच्छा, ठीक है, फोन कइ द्या, फोन कइ द्या, मोटकी तैयार रहे। हम रुकब ना ओकरे हियाँ, ओकर बाप सार बहुत हरामी बाटे, पानी तक ना पूछत हमका दुआरे। अच्छा, जा, जल्दी जा। हाँ, जा। जल्दी जा। जा, जा बेटा, वहाँ मत जा। भाग के जा, भोसड़ी वाले ने बहुत मारना। अरे, जा कहीं। जा, भाग, भाग। जल्दी, जल्दी जा। ये बहुत हरामी बा, न जानी कैसे भगवान हमका पैदा कइ दे। ऐसे लड़के हम बाज हुआ है, हे भगवान, बाज हुआ है। का बताई? ई लड़कवा के पाई जौने दिन अबकी लाई के ना आए मोटकी के मैं तू पतोहिया के लिया के ना, वो मार मारब, वो मार मारब, भोसड़ी वाला 3 दिन डाला या 4 रोज घर रहा। अरे दुनिया मांगे सोना चांदी, हम मांगी सरहज के, सरहज के लेके हम तो मेला दिखाई हो। ये तो हमार जवन बाप है, का बताई सरवा के। कहे बा कि जा मोटकी के लियाई आवे, मोटकी जवन गदही बा। हम एक काम करी, हम ओकरे हियाँ ना जाबे, सरहज बोलाए हन, हम सरहजे के हियाँ जाबे। हाँ, हमार सरहज बहुत नीक यहाँ, बहुत अच्छी हन। चलत ही रात भर सरहज के लगे रहब, किस्सा सुनब आ किस्सा सुनाउब। टनाटन, टनाटन, टकाटक, टकाटक। आवत ही सरहज तोरे हियाँ। दिल दीवाना बिन सरहज के। ए, यह देखा, पहुँच गए अपने सरहज के हियाँ। लेकिन सरहज पता न घरे में बाटिन कि धान काटे गई है। खड़ी करी साइकिल। ना जा मोटकी के हियाँ, मोटकी भैंसैया के लियाई आवे, ना जाबे। अरे बहुत दिन बाद सरहज बुलाए रहिन, कहाँ बाटिन पता ना चलत बा। अरे सरहज, ए सरहज, अरे कहाँ चली गऊ? का नंदोई? अरे, अरे सरहज, अरे बाटू भले? हाँ, भले। देखा बोलाए रहू, हम आइ गए। लेकिन एक काम करू, अगर बाबू क फोन आवे हमरे ना, तो फोन उठाओ जिन, अगर उठौबो करू ना तो कहि दो रावण हियाँ ना आई। ठीक बा? बाबू भड़का रहन हमका घरे, कहन का जात है सरहज के हियाँ। आ तोका जानत हू गरियौतो रहन हमरे बाबू, लेकिन हम कहे, "ए बाबू, गरियाए जिन हमरे सरहज के, हमार सरहज बहुत अच्छी यहाँ।" वो कहत रहन, "जा मोटकी के लियाए के आवा, मंदोदरी के।" अच्छा। अब बतावा, वो भैंस गदही, बतावा, लियाए के आओ, हाँ? बैठे बैठे खाए, हाँ? अरे अपनो बैठे बैठे खइहैं, वो बनाए तो वो खइहैं, आ हमसे काम करे ही खेत। बतावा, काहे के लियाई आवे? ऐसे बढ़िया हम अपने सरहज के हियाँ आई बाटी, तोरे साथे धान कटवाउब, तोरे हियाँ करबे। अब आई यही 2-4 दिन रहबे तब जाबे, ठीक बा? हाँ, ठीक है नंदोई, इहे हम सोचते ही रहे कितना जल्दी चला आया। अच्छा, अरे, अरे सरहज, तू याद करा, अगर हम नहीं आई, ऐसन होइ ना सकत। हम ही रावण रास्ता भे गाए हैं, दिल दीवाना बिन सरहज के माने ना। अरे नंदोई, गनवा तू अपने घर गावत रहे न, हियाँ हम आज ये धकर धकर करत। अरे, अरे, अरे वाह, अरे वो करंट रहा, करंट बिजली वाला। हाँ, बैठा नंदोई, पानी वानी ले आई। अच्छा, अच्छा, ठीक है, हम बैठत ही। ये बताओ, कहाँ गए और साले साहब ना दिखाते हैं? अरे, धान काटे गए। धान काटे? हाँ। अच्छा, तो मोटकियो धान काटे गई हुए ना? हाँ। हम जानते हैं तू अलग होई के बाटू। हमसे बोलती ना नंदोई। अरे भले ना बोले, अरे रजनी कहाँ से हम का बताई, हमार बियाह होई गो से। हाँ, हम तो करवैया रहे तोसे, हम तो सोचे सरहज हमार बहुत अच्छी यहाँ, हाँ, दुनिया में भाग चल बई, लेकिन का बताई कुल उल्टा होई का, हमरे पल्ले के गदही पड़ गई। देखा नंदोई, अब छोड़ दे उनका, चला हमहू तुहू भाग चली। यही तो हमहू सोचत हई, ए सरहज, यही सोचत हई, लेकिन एक, हाँ, एक हमार बाप सार आए, जब ले मरे ना ना, तब ले ऐसे होए न दे। सुन ला, एक काम करा, पहले हम ओका अपने रास्ते से हटाई, अपने बाप का, अब मोटकी का, मोटकी का तो सबसे पहले हटाओ, सबसे पहले मोटकी के हटाओ, तब तो ओकर ले चलबे, तू बनाओ, हम खाबे। हाँ, नंदोई। हाँ, तू बेलू, हम पोब, ठीक बा? तू परोसू, हम खाबे, ठीक है? हाँ, ठीक है। अच्छा, तो ठीक है, तो यही बतावा, तोरे ही आए बाटी, हमका खड़े कराए रहबू का? कहा तय नंदोई, अच्छा, अच्छा, बैठा, अच्छा। खटिया पे। अच्छा, अच्छा, सरहज। बैठा। अच्छा, हाँ, बैठा तही। पानी लाई आवत है नंदोई। अच्छा, ठीक है, ठीक है। बैठा, धीरे रखा, अच्छा, अच्छा। पानी लाई। अच्छा। भैया, हमार सरहज एक नंबर के मिली यहाँ। हाँ, बहुत, बहुत नंबर एक सरहज हैं। हमका बहुत मानत हैं, बहुत मानत हैं। आ एक मोटकी है, जवन हमार मेहरारू है, हाँ, ऊ भतार काटी, जब ले हमका दिन भे 100 गारी दे ना देतई, तब ले चैन ना आवत। का हम बताई? अब भाई ओकरे हियाँ जाब नहीं, बगले घर बाटे। अरे जाना का, हमार सरहज ओसे अलग होइ चुकी है। हमार सरहज बहुत अच्छी है भैया। हम तो देखा भैया, बताए थे, तब ले देख। नंदोई, पानी पिए। अरे, सरहज बहुत बढ़िया। बैठा जरा, बैठा, बैठा। और बताओ, बाटू भले? हाँ, पनिया पी लिया। अरे, अरे। हमरे हाथ के पनिया पी लिया। अरे वाह सरहज, तो आनंद आ गया। सरहज, तू बहुत नीक बाटू, बहुत अच्छी बाटू। पनिया मीठा है कि ना नंदोई? अरे, पनिया तो इतना मीठा है ना, एकरे आगे रसगुल्ला फेल आए। काहे से कि हमरे सरहज ले आवती है ना। ए, सरहज के जब देखो कजरा, हे रमणू मारे लागे नजरा। हे सरहज के जब देखे कजरा, हाय, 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 हाय। अरे सरहज, तोहका देख लेई था ना, ये जान ला हम एकदम, एकदम खुश हो जाए। हाँ दुल्हन, पतोहिया, अरे रमणवा के भेजे ही तोका लियावे, पहुँचे कि ना अबे? अरे सबरवा के निखरा बा, ये देखा संझा होई गया, 3, 4, 5 बजे के बा, ना आई बा, पहुँचे ना है अबे। हम फिर गाँव सरहज के चक्कर पड़ा, बहुत सरहज के लगेगा। चला ठीक बा, हम जाते भाई, उनका पता लगावे, साइकिल लेके हम जाते हैं चढ़ के, और उनके दुआरे पहुँचे, देखी का करते बता, वही होए और कतो नहीं के बा। हाँ, पतोहिया, हाँ, बताई के। यहाँ साइकिल ले ही, तैयार के ही, हम तैयार है, वही उठिया जाए। भाई, आवत है तोरी नहीं है, लेकिन जात है। चलते ही रखा। देखा, सारे के भेजे रहे पतोहू की यहाँ कि जल लिया किया, धान काटे के बाद। हाँ, तो हम देखा बतावत है भाई, चलते सारे का मुँह चलते ही देखे। चलते ही देखे, उनका बतावत है भाई हम। तो यहाँ जाके पैसा रहा के यहाँ। देखे कि बताई, साइकिलिया खड़ी कहीं कहे बताई। तो हाल चाल नहीं। बहुत गुस्सा तो बहुत लाग बा। का हुआ घरा में झाँकत हा? तू हमरे उआई बा, रमणवा आई बा। कहाँ हियाँ रमणवा आई? घर से कही गा कि हम जात ही हम सरहज की हियाँ। तोहे मोटकी के लगा होए? मोटकी के लगा फूल लगाए हुआ ना आई ना। यहीं आई बा। कहाँ हियाँ, ये का करे गए? अरे का हिले तो भैया ही माँ। का ओमा हिले? का भाई का हिले? ओमा झाँकत हा? ए, मैं सुअर उअर किया है का? ए सरहज! भैंसा जी आए। ए सरहज, हमरे बाबू आए हैं कि नहीं? आए हैं, आए हैं, छिनरा का है। अरे, अरे, अरे। ओमा का झाँकत? ए, आ जा गया। तू बहुत निकल पहले। अरे का भा, ए बाबू? निकल तू पहले। अरे का भा? निकल पहले, निकल, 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 निकल। निकल नहीं, का करता अरे का भा, का भा बाबू, का भा? करता है? अरे का करते है? कुछ ना है। कैसे कह जाते हैं मोटकी के यहाँ ससुरारी? अरे तो चला जाब ना। कब? अरे चला जाब। कब जाबे? अरे पहले सरहज की आई यही बाबू। सारे नहीं के। ए बाबू, ए। अरे सरहज देखो, ए, ए बाबू। का करता है ये? तू बगल हो रहा तू। अरे गरमाया जिन, हमरे सरहज की है। मारा ना दुल्हन, तू बगल हो बताई। अरे नाही मारी। अरे अपन आदत सुधार दे, जौन पतोह रखे हा बुढ़ाई दाई। या देखा, या देखा, या। अरे पहले सुन बा। अरे हो जाए तो होए लग जाए, क्या का होए भाई? ए सरहज। मरे लग जाए, हियाँ हमरे दुआरे ए सरहज, सुना पहले, तू ना जान तू, हाँ? अब है चला जाब ना, मोटकी के लिए चला आउब ना, हाँ? रात भर तेल बको मिजवाई है, अच्छा, ये बना है, ये खाई है। हाँ, और का? का करता है? का करत है? का करता है? कहूँ तो राखत है। का राखत ए बाबू, होश बात करा, बताए दे। देखा बुढ़ाई ई तहार घर ना होई। अब आज चला जा बाप। अरे, अरे रुक बा। हम की देखाऊ बेटा। अरे, ए बाबू। ए, ए, अरे, अरे, पहले रुक जा। पहले रुक जा, पहले बात सुना, पहले बात सुना। का भाई रे? ई तहार घर ना होई। ई तहार घर ना होई। हमरे सरहज घर है। ये ज्यादा बोलबा ना, टांग उठबा उल्टा कह के। यही रहबो करबे ते। तू जा, पतोह लइके रहा पहले। अच्छा, ये बतावा। घर आ जी। अच्छा, ये बतावा, हम जानत ना ये का मोटकी के साथे का हो, हाँ? कौन पूरी पोवत है? कौन पूरी पोवत है, ओका हम सब जानते हैं बाबू। ए, ए, देखा, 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 देखा इनका। ए नंदोई, सुना हे नंदोई। ए, देखा, मारत हो। ए, ए, का मारत है? हे नंदोई, बताई, हाँ? तू कतौ कामे धंधा चला जात है, नहीं, बुढ़वा जवन है, वो मोटकी के राखे, सुबेरवे से फोन करके बतला। अरे बाप, दिन भर, अच्छा, तबई, हाँ। तबई भेजते रह, जा मोटकी के लियाई आवा ना। हाँ, हाँ? और का? जहिया हम लियाई के आई, हाँ, दिन में घरे परा रहा, हमका भेजे रहा बहरे, जा खेते में काम कर, अपने पतोह रखे, हम तबे लाठी ले ले कूदत है, हम बेटवा के मार। ए बाबू, हम का दे धई दे लाठी। ए, हाँ, हाँ, तू दे दे भाई। हाँ, समझू? एक लाठी मरे जाबे बुढ़ऊ, एक लाठी मरे साले, एक लाठी। ए बाबू, ये चिल्लाया जिन, नहीं, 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 जा उठे, बता दे। ए बाबू, अब है हम सरहज मिल के ना, जाके चाप देबी। हाँ, अरे ये बा। हे सरहज, हे सरहज, तू पकड़ा, तू पकड़ा, हम जाए निकल ले। हे सरहज, तू पकड़ा, हम जाए। अरे यार, सारे तोरी माई के बंदर मारे। ई तोहार घर है, लाठी लेके दौड़त है, मरवाऊ का? जवान बेटवा तू मारे दौड़त है। अरे यार। अरे ना तो पिरियाई लेब। यहाँ सारे, तोका बतावत ही, रुका, चलो बतावत ही तोका। जे पंकज नक्की लगी तो। अरे भाग ले भैया। अरे। ए, भोसड़ी वाला, रुक, रुक, सरहज मरवा, रुक, रुक, हे भोसड़ी वाला, रुक, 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 रुक।